बप्पा हो, हमार जब मेहरारू के साथे अब गुजर बसर नाहीं होइ पाई, कौनो कर्मे नाहीं होइ पाई, एका बताए जाइत है। चाहे हम रंडुआ रही, जिंदगी भर निर्बसिया रही, हमरे आगे पीछे केउ रहे चाहे न रहे, लेकिन यह मेहरारू के साथे हम अब गुजर बसर न कै पाई, एक्कौ घंटा न कै पाई बप्पा। कौनो मेर तू हमारे से पीछा छोड़ा जो। फुफ्फा हमार बियाह नाहीं कराइन, हमरे साथे दुश्मनी अदा कीन है, कुल एकदम झार झार दुश्मनी अदा कीन है। हम का बता दी आपन तकलीफ तुमसे, कुछ ना कहत बनत है, ना हमसे सुनत बनत है। हम रोए रोवाई नाहीं आवत बा, हम ना कह पाइब, अब हमार नाहीं गुजर होई कौनो मेर मा। चुप रहो सारे कुल गोड़न, धीरे बोल, धीरे बोल, नाहीं तो आजकल जुग जमाना बहुत खराब है ससुर नहीं के। मेहरारुअन के, बिटियन के कौनो भरोसा नाहीं है। अब जितना ज्यादा तेज कानून है कि बर्बाद होइ जाबो सार नहीं के। धीरे बोलो, धीरे बोल भाई, का है, दुइनो मिला सारे तित्तिर घत बाजत है रोज 24 घंटा ससुर नहीं के। हम जानी ना पाइत का तोहरे महिया अरझा रहत है हरदम में। बोलो का भा, तनिका धीरे बोलो ससुर नहीं के, नाहीं गाँव वाले सुनिहैं तो तमाशा होई। अब कहूँ तोहार मेहरारू सुन लिहिस, थाने वाने चली गई तो घर दुआरवा बेचे ना फुर्सत मिली, जाने ससुर। भाई बप्पा, तुमसे हम काव काव बताई, काव ना बताई, कुछ समझ में नाहीं आवत है। आज 2 साल के दिन बीत गए, सब्जी काटे से शुरू भय रहा, एक रोज खाना बनावत रही, कहिस कि सब्जी काट दियो। बप्पा, आज 1.5 साल होइ गए, 1.5 साल में चौका, बर्तन, खाना, दाना, जितना तू खात हो, कुल हमरे न हाथे खात हो। अब तो और गोड़वा मिजवावत है, गोड़वा मिजवावत मिजवावत सोई जात है। अब जब जगाओ तो मारे लागत है। हम का करी, हमरे समझ में नाहीं आवत बप्पा। अरे तो सारे सब्जी छुए काहे गइस रहता है, काहे सब्जी काटिस तैं? अरे कुछ पूछो ना बप्पा, नई नई आए रही तो हम कहन कि लाओ सब्जी अब्जी थोड़े काट दे, अकेले बाय। अब हम का जानी बप्पा कि यह मेर हमें झेले झंखे के परी। तू फुफ्फा का बुलाओ, फुफ्फा का बुलाओ, अब नाहीं हम जाइत अपने ससुरारी, हुआँ कहब एका, ई हमार गुजर बसर ना होई। अब यह मेहरारू के साथे कौनो कर्मे हम नाहीं रह पाइब, एक्कौ घड़ी न रह पाइब। ए मतिमंद ससुर बहुचट, ससुरारी तरफ तो तू रुख न कर दिहो कहूँ गलती से। नाहीं तीन सार तोहरे हैं, तीनों सारे हिस्ट्री शीटर हैं, बस जिला बदर रहत हैं सलिया मा 6 महीना। जाने मार बहा दे, हमें थाह न लागी कहाँ गयो तू। जाने जिंदा हो, घरे हो अपने, यही सकून मानो। अब तोहरे मेहरारू तो हुए, अपने मेहरारू सभाई गोड़ वोड़ मीज दियत है। यका खरती काहे तू इतना हैरान परेशान बाटे? अब जब तोहरे एक ठो लड़िका होइ गए, तब तोहरे बुद्धि आए कि मेहरारू के साथे हमार गुजर बसर न होई। अबहीं तक कहाँ रहे ससुर तू? बउरहा बउचट, जरि न गऊ घरी, जौने घरी तू सार हमरे हियाँ पैदा होइ गयो रहा। का बताई दे, हमसे तो कुछ न कहत बनत है, न बुझत बनत है एक्कौ चीज। नाहीं बप्पा, हम भगवान कसम खाए के कही था कि हम माहुर खाए लेब, अब ना रह जाब हम। अरे सारे, त करत का है घरा? ना खेते काम कर सारे, एक्कौ पैसा कमात ही, न मोहारे कौनो काम त करत ही सारे, तब कम से कम खाना वाना बनाए लिया कर, ओकर गोड़ हाथ दबाए देबे तब घटि जाबे सारे तैं, हैं? बताओ हमें, जैसे तू नाई कौनो करम लायक हो, जब नाई दिल्ली बम्बई तू जाए तैयार हो, ना मेहनत मजूरी कुछ करे तू राजी बाट्यो, तब आपन मेहररुआ के सथवा लाग बाज रहा करो, यही में तोहार कटि जाई। बौराव ना, जाने धुरकुल्ली, बौराव ना, भागव बिड़रव ना। कुछ रोज सबका बर्दाश्त करे के पड़त है, सहे के पड़त है, जाने। और मेहरारू केकर नीक होत ही, पूरे गौवा में 58 घर है, हेर के देख लियो तू, यक्कहु घर तोहें न मिली जहाँ कि मेहरारू गोड़ न दबावत हुए, चूल्हा चौका न करे के पड़त हुए, साग भाजी न काटे के पड़त हुए। बहुत जने तो कपड़ो पड़वा धोवत है मेहररुआ के। वका खरती तू काहे इतना उब्बत हो यार? जैसे सज्ञान होइ गयो, सरिष्ठ होइ गयो, अब ई कुल बात शोभा नाहीं देत धुरकुल्ली, समझो। का होइ गए चिरौंजी लाल, कुछ दिक्कत में हो का? धुरकुल्ली का का है? बहुत परेशान देख पड़त बाटे। अरे हम यहाँ आए रहन मस्किनवा कहिया तो बहुत ढेर दिन होइ गए, हम कहन लाओ घूम लेई, हाल चाल होइ जाई तनिका। का भय, सब ठीक ठाक तो है, कुशल मंगल है घरा मा? जीजा पाए लागी। अरे जीजा का बताए दे, ये धुरकुल्ली हुए जौन बियाहवा करायो रहा, वही मेहररुआ के लइके कुछ परेशान बाटे, वह कुल कहत है, का कह दे, कुछ समझ में नहीं आवत है जीजा। मने ये हमार बियाह कराइन है कि हमार जिंदगी बर्बाद कर दीन है। फुफ्फा सार नहीं कर, तू जवन है हमार बियाह नहीं करायो, हमरे साथे दुश्मनी अदा किया है तू, तू दुश्मनी अदा किया है, साफ है साफ। हमें मारो तबाह कइ के धइ दियो। तू इतना बढ़िया आजाद पंछी अस हम घूमत रहेन, ऐसे दिल्ली, बम्बई, कलकत्ता, अम्बाला, लुधियाना, तू मारो हमार बेड़ा गर्क कइ दियो बियाह कराए के। एका जान लियो, हमें यतिक तकलीफ है, अंतरात्मा हमार सरापत है, और हमार सराप तोरे लाग के तो रही। चिरौंजी लाल, ई तोहार लड़िकवा बौराए उरात नाई गए सार, पहिले से सारी बौचट रहा, और बियाह होए के बाद और एकर बुद्धिया भ्रष्ट होइ गए। ए धुरकुल्ली, जबान संभार के निकारब, नाहीं त खींच के जबनिया गटइया में लपेट दियब सार, जिंदगी भर सन करबो तू। बोले के तरस जाबो ससुर, बौरहा सारे। तोहरे बाप ये चिरौंजी लाल हमरे मोहारे 100 चक्कर काटिन है कम से कम तोहरे बियाहे खातिर। तुहें सार केउ पूछत रहा नाहीं, ठीक है, 17-18 बियाह तोहार उसट भय रहा, देख के लौटि जात रहे मनई, मने कौनो मेर के लगाए बझाए के बियाह कराए देन तो चलो हमें अपजस दिए, तोहार तो मुँह है छगड़ी के कि तू बियाह कइ लेते हो आपन। अब हमरो तो बियाह भय बा इनके चिरौंजी के बहिन के साथे, हाँ? हमार कौन कौन दुर्गत करत ही, इनके बहिन बताई वका हम, वका तो तू सुन लेबो तो तू खड़े न खड़े कच्छा गील कइ देबो आपन, जानो? सबके साथे होत है, कौनो नई कहानी नाहीं है, जानो? तोहार नवा नाहीं बियाह भय नोखे महिया, जतना मनई बियाह भय है, 1000 जने के इकट्ठा कइ लियो तो एक दुइ जने केउ मिलिहैं जे मेहरारू गोड़ नाहीं मीजते, घर के काम नाहीं करते, कपड़ा लत्ता नाहीं धोते, जानो? और तू तो सार केथू करम लायक नाहीं हो, और करबो का तू घरा रह के? हम तो नौकरी चाकरी में हन, तबो कुल कमवा करी थे घरा के। अरे हम लड़िका सौचायन है 3 साल लगातार इनके बहिन के चलते, जानो? बताए दिया ना जौन गुरु मंत्र है, तौन ओका गांठ बांध के धइ लियो, चुप्पे सहूलियत से रहो, ठीक है? बौरही न गरे रहे तोहरे, नाहीं मारब कम घेर्राई ज्यादा तोहे हम, जब ज्यादा तोहरे सेखी उधिराई। न सकल, न सूरत, न रंग, न रूप, न गुण, न ढंग, ससुर केथू करम लायक नाहीं है, बात न वहाँ थे कहे। अरे जीजा, छोड़ो, तुहू लड़कन के बात ही खत्ती माख जात हो। चलो, चाय पानी पियो, आराम से बैठो, हाल चाल हुए। अरे, इनके लड़का लोहरी बात है, नाई समझ बूझ पौते, जल्दी रिसिहा पर जात है, और कौनो बात नाई है। ठीक है, चलो, पानी धानी पियो, चलो।